लाओ दुई फूंक मार दी। हँसई प देबै सौआ, आ चुम्मा प पनसौआ, हजार देबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजार देबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजार देबै गोरी। हम मांग ली 10 रुपया तो नानी माई सभे याद आवे लागत ही। अरे महारानी, खाली गाना गावत रहन हो, अब गनौ न गाई का? मने इहो कौनो गाना हुए? हाँ, ना गावो। ऐसे कहियो कहि देबू, ससियो न लियो। यही मेर करबो तो कहही क परी। अरे कौनो डिमांड हुए तो साफ साफ बताओ, ई गोल गोल न घुमाओ। काहे क भुकभुकी चढ़ी है? साँझे कइ 3 किलो बालू लिहे आयो, हम्मे बालूशाही बनावे का सीखे क है। काउ कहियो बालू लिहे आई, बालूशाही बनैबू? खीस न बघारो, जवन सदिया बियहवा में खाए वाला बनत है बालूशाही, उहे बनाइब हम। अरे महारानी, उ बालू से नाई, उ चीनी और मैदा से बनत है। यही पर तोहरे ऊपर देहिया जरत है, तू आपन अकिल ढेर लगावत हो। तुहका पाई गेन हम, हमार जिंदगी सत्यानाश होई गवा। और हुसियार कौनो तुहे पुछबो न करतिन। इहे बात अब्बे हम कह दी तो मुँह फूल के होई जाए टैंकर। कौनो हुसियार हम्मे पुछतिन न तो तुहू एकर मतलब बौरहिए तो भयू। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, एक बात जान लिहो तू। हमरे पसंद के लड़की से शादी भय होत तो का बात रहा? तोहरे पसंद के सब्जी तो घर में बनतै नाई, तोहरे पसंद के लड़की से शादी हुई तोहार। अच्छा करम करबो तब अच्छा फल मिली। फल तो बाजार में मिल जात है, तो ओका खरती करम का करे करे जाई हम? तू हो भट्ठ गंवार। तो तुहू तो कहत हिउ हम तुहसे कम नाई हन। लाओ 100 ठू रुपया दियो हम्मे। 100 ठू रुपया हुअत ना तो दूसर बियाह कै लेतन हम। तू हमसे 100 रुपया ले लियो, लेकिन कै लियो तू बियाह, एक टांग ऊ पकड़ के खींची, एक खींचब हम। इहो हो सकत है कि तू मारो तो ऊ बचावे। आधी खात सास फूले, कहे पूरा लेबो, उहे वाली तोहार हाल है। देखो, एक हाथ में अब्बे एक बाल्टी पानी लिहे रहो ना, तो वही ओर टिल रहबो। तो वही मेर जिंदगियो हमार है, तो हम सोचित है एक ठो और कैली ताकि बैलेंस बराबर रहे। ऐसन बात कहबो तो हमसे बुरा केहू होई नहीं। ई तो चिरई मारे वाला बंदूक हुए। पौआ भर कहे तू, तुहे खरती बारूद लाइब हम? तोहरे लिए यह काफी है। कहाँ से धुआं धुआं उठत है, केहू के गेहूं ओहू में आग लाग गए का? हरे मोरी मैया, कहूँ तो नाई, कुछु तो नाई देखात है। हरे मोरी मैया, ये कहाँ चला गए? काहे भाग गए? रुक जाओ, कुछ ले लियो 100-50 ग्राम। शर्म भी इन्हें देख के शर्माई जात होई, कहत होई कि कितना बेशरम इंसान है ये। अब चली थे गोहूँ काटे। सागर सूख कर दरिया हो गया है, सागर सूख कर दरिया हो गया है, कल्लू तुम्हारे प्यार में और भी करिया हो गया है। कल्हिया फेसबुकवा पर एक ठो लड़की हम्मे मैसेज किहिस, ओकरे बाद हम्मे कहा थी, "आप बहुत खूबसूरत लगते हैं।" हम तो बहुत खुश भयन, एकदम फूल के गोबर होई गयन, गयन शीशा देखेन, देखते भरे में खून झुराई गवा हमार। हम जान गयन ई कौनो चालबाज हुए। तुरंत ही ब्लॉक कइ दिहन। कल्लू से होशियारी, उ दिल लगावे वाली नाई रही, चूना लगावे वाली रही। कल्लू का चूतिया बनाए ले जाए, हम उनके पूरे खानदान का चूतिया बनाई दी। ये सबके चक्कर में परबो तो तुहे पलझाए पलझाए खूब बतवइहैं। ओकरे बाद कहिहैं हमरे में रिचार्ज कइ दियो, फिर ओकरे बाद कहिहैं हमरे दादो में रिचार्ज कइ दियो, फिर ओकरे बाद कहिहैं हमरे अम्मो में रिचार्ज कइ दियो। ओकरे बाद जब रिचार्ज भरवाए भरवाए के तुहे कंगाल कइ पइहैं, तब कहिहैं कि हमार गैस सिलेंडरवो भरवाए दियो, वहीं से ऑनलाइन पेमेंट कइ दियो। बताओ, इंसानियत नहीं रह गई है लोगों में। हल्दी लगाने की उम्र में चूना लगा रहे हैं। हो फुलगेना हो पागल कहेला जमाना, हो फुलगेना हो पागल कहेला जमाना। ये वक्त बदल देंगे, जज्बात बदल देंगे। हमको हल्के में मत लेना, ठीक है? बाप बेचे चाय और बिटिया ऐश्वर्या राय। अरे 4 दिन से एक्कै कपड़ा लादे हऊ, बदली नाहीं पावत हऊ। चले है वक्त बदल देंगे, हालात बदल देंगे। हद है यार कल्लू, प्यार मोहब्बत बातचीत रिचार्ज गैस सिलेंडर तक तो ठीक रहा। अब ये कहथिन कि अगर हमसे प्यार करत हो तो हमार गोहूँ कटवाओ, तब हम मानब। बताओ यार, कैसे कैसे लोग हैं यहाँ, भरोसा ही नहीं है यार। कल्लू यार, जल्दी कौनो जुगाड़ बताओ यार एकर। देख यार झिनकू, जल्दी के काम शैतान के हुअत है। हम तो यही लिए देर तक सोइत है और देर से उठित है। यार पिछवो नाहीं छोड़त ही। अरे तो कुछ पैसा मांग ले अब देख। हाँ यार, इहो एक दाईं ट्राई करी, नाहीं तो बर्बाद तो होइ गए हैं, एकरे चक्कर में उछिंदो होइ जाब हम। का करी यार, हमार हाल तो यह मेर है ना कि जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई, जब दिल्ली मैं गया तो वो इटली चली गई। सोचा कि जान दे दूं बिजली की तार से, जब तार को छुआ तो बिजली चली गई। पता नहीं केतना चोला बदले के बाद तब इंसान के जन्म मिलत है। तो एका व्यर्थ में ना गवाओ हमार बाबू, ए हमार लल्लू। पृथ्वी पर ऐसा कोई नाई है कि जेहका समस्या ना हुए, और ऐसन कौनो समस्या नाई है जेहका समाधान ना हुए। तो हिम्मत से काम लियो हमार लाला। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और शेयर जरूर कइ दिया जाई। और जे लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब ना किए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका मिलत रहे।